का बे? हाँ। हमरे घर में कीड़ा निकला है। कौने घर में? अरे हमरे घर में बे। अच्छा, तोरे घर में? हाँ। कीड़ा? हाँ, कीड़ा। कीड़ा? हाँ बे। अच्छा, तब निकला है यार, बढ़िया है यार, कीड़ा निकला, देखे में देखत होबे, बढ़िया मजा आवत होए। मारत भाई हग देबे कच्चे से। निकरा काट लेते बे तो ससुर। अच्छा। अरे एका बताओ। हाँ। निकरा है, हाँ। कोनो मदारी उदारी है? हाँ। मदारी? हाँ। का करोगे बे किरवा के? डांस करब, डांस। अच्छा, डांस? ससुर ना तो का बोला नहीं करवा, और का करब बे? अच्छा, अच्छा, यार मदारी ते खियार बाटे। कहाँ बा? देखा, तोका हम रास्ता बताइ देत ही, चला जा मदारी के लगे लिया चला भाई, हम खाली ना आई है, कहूँ जात ही धान निरावे। चल यार। हाँ? चल। अरे यार, हम खाली ना आई है, तू चला जा। फटत आए ससुर देखा, तोहार। तो, अरे फटत ना आया यार, हाँ। तोका बताइ देत ही। हाँ, बताओ। ऐसे चला जा, सीधे ही दक्षिण चला जाया, हाँ। फिर उत्तर होया, फिर पूरब, फिर दक्षिण, फिर सीधे ही। फिर सीधे जाबा, देखी खड़ंजा परे पातर के। हाँ। और यहाँ कहती, मतलब, पातर के बल्ली दुन्नो कहती बाटे, बढ़िया एकदम किनारे, एकदम बाबा के वहीं सामने बाटे। बाबा के धाम है का बाटे? अरे बाबा वहीं रहत हिन, बाबा मदारी है। हाँ, मदारी है। बाबा उबा काटेन। जा फिर चला जा, हम जाते ही ना चलबे तू? नहीं, तू जा। जा यार, जाते ही भाई। यार, कौनी कौनी सर बताए बस, बहुत बड़ा झाल झंकार सब है। है सर। भैया, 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 मदारी भैया। अरे यार, तोहार का भा हो? अरे यार, तोहार रस्तवा कौनी रहा भाई? अरे यार, बस जैसे बल्लिए बगलिए पत्थर का खड़ंजो पकड़ के आई हो बना यार। अरे, किरे बिछी नहीं काटत यार, तो कैसे? अरे यार, यह करत हाँ भैया, यार। चला। हाँ, हाँ, गुरु। भैया, हाँ। हमरे घर में अजगर निकल आया यार। अच्छा, अच्छा। अरे हमका गुरु। का है? भैया, हमार धोता। अच्छा, धोता यार। हाँ। अरे भाई, हम कल आधा लील लेके रहा। नहीं। अरे हम चुप रहा, निकले कैसे हो? अरे यार, हम कचरा बता। अपने पीछे जाना बिल रहा थोड़ा से। हाँ। वही निकल गया भैया, हम लील लेके रहा हमका। यार। हाँ। ओकर गणिये निकला का यार? अरे, जाए जो ना भाई, बिल रहा, लेकिन हम लोग निकल गया भाई। पिछवा के रहन ना? हाँ, पिछवा के रहन भाई। गणिये रहत ना चलवा। हाँ, हाँ। अरे चला। भैया चला, लेके अपन झोला झंडी ले ले। चला। चला गुरु। देखा भैया। हाँ भाई, जरा बोला। घरे जाया। हाँ। दुकानी पर से सामान लिख ला। सामान? हाँ। और? एक जोड़ा नारियल। हाँ। डबल भैया, 2 रुपया सठइयो लागे। पैसइये का होए? अजगर देवता जोन होथिन, हाँ। उनका मनावे के परे, मंत्र त्याग दे के परे। हाँ। और दू ठिनी मुर्गा लइ लिहा भैया। मुर्गा? एक उठ रहे तब चल। चलो। का चलो, चल जाए ना? हाँ, हाँ। हाँ, और भैया अगरबत्ती एक मुट्ठी, एक बाल्टी जल, 5 किलो सरसों भैया। 5 किलो में किलो तेल निकल जाए, चलवा। 2 किलो निकलो। तब ठीक है, ये सब लइ ला अगड़म बगड़म भैया, ओकरे बाद लइके आवा कपूर, लवांग, सब लइके आवा जल्दी से। ई सब तो झाए में लागत यार। अरे यार भैया, इहो तो बहुत क्रियाकर्म करे के पड़त है। देखा, देखा मदारी भाई, ध्यान दे। और बेन चीज तो तोहका बतौबे नाहीं भाई। का बतावा? 11,000 रुपया लागे। अरे बाबा। हाँ भैया। सब कुछ ठीक लागत बा, लेकिन ई पेन उन काहे ले यार? अरे भैया, पढ़ा लिखा शिक्षित मदारी यही। अरे चला ठीक, हम जाती सामान लिया भाई। हाँ। वो हमार घर में किनारे कहती बा। हाँ। अच्छा, अच्छा, बहवा को कहती है भैया? हाँ, हाँ, समुद्र वहाँ पार है। अच्छा, अच्छा। निकालत रहा, हम आवत ही सामान लइका। अच्छा, और अच्छा। बाबा ध्यान दे, हाँ। हाँ। देखा भैया, तू सुरंग से निकले बस। अच्छा, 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 हाँ, अच्छा। चल, टाइम लेके आया, हाँ, निकाल। हाँ, भैया। चेला, यह घर है ना? हाँ, हाँ, ये हाँ, जना यार, फलाना पापा जी बता रहे हैं। हाँ। चेला, हाँ? जुगाड़ भवा बा यार, तनी ठीक से मसाला लगाई भूजो। ठीक। लेकिन ये बहुत पुरान कोठी लागत है। कौनो बात ना चेला, सब हो जाए काम, आई है इतना दूर। गुरु। निकला बा भैया। दुल्हन कहाँ बे? यही। अरे हमसे अजगर पकड़े आई ही यार, मदारी यही। हमरे घरे ससुर आज तक चींटी ना निकली, तू अजगर पकड़े चला आई है। अरे यार, यह घर बता रहे हैं, कहो। हाँ। घर ना, यहाँ यार, दूसर घर हो जा। ससुर, अरे। अरे यार, ये चला यार। अरे यार, 11,000 रक्स लग गया। और जौन सामान मंगाए हैं, ओका ले जाई भाई, पता नहीं का इनका। कहाँ लौटा जाता है यार? अरे भाई, हुआँ गए भैया बीन बजाए। हाँ। एक मिला घरे निकरेन, कहेन हमरे घरे से आज तक चिउटी ना निकरी, त अजगर कहाँ निकरे बे? अरे तो तू चला गया हमरे दुश्मने के घरे, तो का हुआँ कहाँ, हम कहे किनारे घर पे हुआँ बना। अच्छा भैया, बहुत गलती होइ गई। चला, चला। पता नहीं कहाँ, सामानवा सब कुछ ले ही। ले है ना? लेकिन पैसा भुलाई गए यार। अरे यार, फिर उस्ताद कैसे काम हो यार, गुरु मन ही ना। चला यार, यार मदारी तू यार, सामान इतना मंगवा लिया। यही घर है भैया? हाँ यार भाई, बाबा ये हमारा घर आटे। अच्छा। हाँ, देखा दरवाजा तो नहीं लगा है सब। यार भैया, बगैर दरवाजा कैसे अजगर घुस गए? अरे पता नहीं कौन घुस गया यार, एक सारे घुसे नहीं चाहिए यार, दरवाजा बंद है चारों कोई तब यार। अच्छा भैया, फिर ठीक है, एक पाव सरसों ले आवा। एक पाव सरसों? हाँ। रुका, सरसों ले आवा तही। ले यार बाबू भैया, मदारी, एक पाव सरसों हुआ। हाँ। चला। उस्ताद, थोड़ा पीछे हो जाओ। चला, तू पीछे हो। जय हो गोसैया वीर बाबा की, जहाँ कहीं हो, आगे पीछे घोर पछार हो, अजगर हो, नाग हो, फेटार हो, घोर पछार हो, जहाँ कहीं हो, नाग हो, फेटार हो, घोर पछार हो, अजगर हो, कालिया नाग हो, अजगर हो, कोई भी हो, अगवाड़ी में हो, पीछे अजगर है, अजगर। अजगर है। हाँ भैया, जौन कुछ होई ही समनवा आए भाई। हाँ, निकालो। या गोसैया वीर बाबा की, इस पापी पेट की कसम, मारूंगा नहीं, काटूंगा नहीं, ले जाके तुझे बड़े जंगलों में छोड़ूंगा। आजा बेटा आजा, जहाँ कहीं भी हो आजा, नाग हो, फेटार हो, घोड़ पछार हो, अगवाड़ में हो, पछवाड़ में हो, ये चूल्हे में हो, कहीं भी हो बेटा आजा। देखा भैया, यहीं कहूँ निकरा होए। हमका ना दिखा दिया यार। देखा यार, देखा, इतना देर मंत्र पढ़े, ऐसे नहीं निकले। देखा, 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 ध्यान से देखा। ध्यान से देखा भैया, ध्यान से, ध्यान से देखा। तो यार मदारी। हाँ भैया। अजगर तो, अजगर बच्चा निकला यार। कहाँ? ये यार देखा, बेहोश हो निकला बा। अरे यार भैया, मंत्र का प्रकोप है बस ही। तू अजगर निकाला था कि का निकाला था? अरे भैया, मंत्र मारे है, निकरा ना यार। बाबा। हाँ भैया। हे उठावा अपन। उठा चला। हाँ गुरु। हाँ, भीम गिरे न पावाई। रास्ता कौन जाए रहे? ऐसे ना रे भैया, हमार दक्षिणवा दे दा। चला जा ना भाई, जौन जौन दक्षिणा देब ना, लई ना जाए। ना भैया, जौन मांगे रे, वही दे यार। ले जा। अजगर लिया छोड़ दे घरे में।